राजू, मारा बेइज्जती कइ दू, दू चार ठे लड़किया खाए ले जात है, इतनी बड़ी शरीर रही के दू चार ठे खाबू बस। ये देखा, ज्यादा खाए त नाई। तब का है कि तब का? काहे से को सब खा लेना, मोटा जाबे। अरे मोटा जातू कम कम। अरे मोटा ना जानता, अगर का हम के? करीना कपूर। यार, ये मेरे भौजी घर को का, अरे मेरे भैया ससुररिये ही आई का लागत है, ये आई का ससुररिये? हमर लागत यार, ये आई का कोनो वाला घर का। चली जब सड़ुआनिया बारह मिलिन ले, हंसी मजाक कैली। अबे दिन तो बहुत बाटे, अबे 5 बजत बाटे। चली एक मिलिन ले, मजाक ही कैली। ये ले भैया ससुरार ही है, सड़ुआनिया रहत बड़ी लाइन मारे रही, सड़ुआनिया बात न्याय पता ना है। चली देखी ते सड़ुआनिया होए 10 मिनट हाल चाल ले ले, फिर देखी कुछ ले हो ना बाटी सड़ुआनिया। भौजी हो, ए भौजी। अरे छिया, तू घर में का करता हूँ? अब हियाँ आवा 2 मिनट रख के। आज कैसे तू यहाँ आ गया? अरे जात रहे हम, बन्हवा जात रहे, तैसे मुड़े हम देखे, हम चीन्ह गए, हम कहे भौजी घर में ये यहाँ क्या है, हम कहे चली हाल चाल लाइन ले। अरे ना जानत रहा का? ना, एक्के जाए तारे दिया हम भैया के। अच्छा। और का हाल चाल बा? सब ठीक है, एकदम बढ़िया है। सड़ुआइनिया कहाँ गई छोटकी? सड़ुआइनिया कहीं होई। हाँ? खेतों में गई बाटे। खेतों में गई बा? हाँ। सड़ुआइनिया माँ ठीक ठाक बा? हाँ, हाँ, एकदम ठीक बा। अरे मोटान उटान बा कि नाहीं? मोटान का, जैसे तू बाटा वैसे बा। बियाह में देखे रहे एकदम पातर रहे, सी के जैसे लखत रही। तो मोटा कुल भई बे। कुल होई बे? हमका चीन्ह ले, चीन्ह ले कि नाहीं हमका? पता ना, तू एकर सामने जाओ, पता लागे। वही वजह से हमारे यहाँ सड़ुआइनिया होते तो मिल ले, अच्छे सड़ुआइनिया खेते में गई बे। वो पीछे वाले खेतों में गई, जा मिल ले। पता ना होए कि ना होए, हमका चीन्हे कि ना, मैं माँ भाई लोकार दे, मैं माँ भाई गाँव वाले खेत नहीं, तब का करब? ये डर है कि ना? तब और बतावा। और का बताई, सब ठीक, पानी पीबे? पानी न पियोबू, ऐसे पूछ जात है, जा भौजी, जा। अच्छा बा। पानी ओनी जा ना देबू, पानी दे दे, पी ले जा 2 मिनट तू, पता ना कौन भौजी, हमार भाई पता ना कहाँ फंस गए, तोरा से बियाह कई के। ये देखा, चुप रह जा तो बोला जी। हाँ, बोला ना। फंस गए के पानी ना पूछे कि बढ़िया हम अच्छा, ये बताओ, तुम आई यार तो डायरेक्ट झगड़ा करे जाइए। झगड़ा ना करे भौजी, वही कहते पानी नहीं कहूँ, पूछ ले, पी ले, जो ठरू कह ली, तब पूछा हाल चाल, कुछ पूछता ही ना बाटू। पूछे तो ठीक ठाक है। अब वही पूछा तो ठीक बाटी ने। हमार सड़ुआइनिया अगर होत बढ़ा दे तू, मिलवा दे तू। हे देखा, मैं जाब ना, मैं बहुत काम बाटा है, तो मिले को जा मिल आवा। हाँ, सब मिले ना मिलो, हमारा तू हेल्प ना कर पाबू तू। अरे कहा तो जा मिल आवा, और कितना हेल्प करी? हाँ, छोटका देवर है, कहूँ कुछ हेल्प कर दियो करा, इतना सोचा करा। अच्छा। सोच लेवा करा, कहूँ चल ठीक है, मिलवा दे। अरे गाड़े में काम में आओ। अच्छा, अच्छा। हाँ, और कोनो दिक्कत हो, फोन कर लो। हाँ। तू बनवा जाता है ना? बनवा जाती, बता दे। लौटा तब मिलवा देबे, तब ले आए। अच्छा, वो तो कुछ खाए हुए मन हो, बताओ, लेते आए, कौन लिया है, बताओ। कुछ तुम कुछ मत पसंद चीज बताए दे। पैसे जिन गोलगप्पा ले आया। गोलगप्पा कितना खाबू तू, बताओ? बस दो चार ठे, ज्यादा ना। जा, राजू, मारा बेइज्जती कइ दू, दो चार ठे लड़कियाँ खाए ले जात है, इतनी बड़ी शरीर रही के दो चार ठे खाबू बस। ये देखा, ज्यादा खाए त नाई। तब का है कि तब का? काहे से को सब खा लेना, मोटा जाबे। अरे मोटा जातू कम कम। अरे मोटा ना जानता, अगर हम करीना कपूर की ना, करिश्मा की ना, और सब की ना रहवइये तो ये बुढ़ाई के देखते, बुढ़ाई के गए हमारे आगे का। अब का करे, बियाह हुआ ना, गाल चुचका जात बाटे, मेहरारू बियाह भव, मेहरारू आवे, सेवा करत मोटाई इतना हम। अच्छा, ये बात। हमार भैया तबई मोटा रहन, खूब बियाह कैले हैं, तबई खूब खियावा तो मोटा तबई हमार भैया। चल जाए पे आतन हाथी जैसे देखा था, ऐसे चलत है। अच्छा। हाँ, तब का। अब देखे तो ना भैया, ना देखे कितना मोटाना है ने। अच्छा, ठीक है, ठीक है, बैठे पानी ले तो भुकवाए डाल दम, पानी लिया जल्दी पी ले, इसके बाद यार वो तो चली जल्दी लेके आवता है। भैया जल्दी पानी पी ले, दो घोंट पी ले, तब आई फिर तो हम तो लेकर गोलगप्पे वाले। काऊ ले आई हो? हला ला पानी, हाँ। हला चीनी, आ घोर के पी ले, हमरे गुड़ उड़ ना ने, गति काम करे, हमको बोलवाए जिन। गुड़ा, गुड़ा ना ने? गुड़ उड़ ना ने, चीनी धरे, पानी धरे, घोर के पी ले। अरे हाँ, थोड़ा घोर पिया दे। अरे, हमें टाइम ना रे, कहते ही ना, घोर पी ले। हमका लागत बा तू भाव ना देता हूँ हमका। अच्छा, एक बात मानबू कि ना? अरे, इधर चली आओ, इधर चली आओ, इधर चली आओ, इधर चली आओ, इधर। त हम बनवा जात ही। गोलगप्पो लेता आओ, बड़का लियाओ। और कुछ जिन लइया। रसमलाई न खाबू? नहीं। और चाउमीन? कुछ न खा। छोला टिकिया? कुछ न खा। एक ठे हमरे मन से रसगुल्ला खाए लू, एक ठे ले आया बस। और हमरे सड़ुआइन बताए दू, अपने हमरे सड़ुआइन छोटी से कह दू, हाँ। छोटका तोरे जीजा आए दिन पूछत रहन। अच्छा, ठीक। ठीक है? ठीक है। हमार नंबरवा, हमार नंबरवा ले लू, वही में मान लो फोन करवाए दू, नंबरवा हमार तो जानते ही हो ना? हाँ, नंबरवा सेव मिस कॉल मारे रहे, नंबरवा बतलाई दू, बतला ले रहती है, ठीक है? ठीक है। ठीक है, चलते हैं। हाँ, हाँ, जा। जा तो यार। जा। बताए दू। हाँ, हाँ, बताए अब फिर हम आवे से लौटक बनवा से। अच्छा, ठीक है, जा। हाँ, ये ताई देखी सड़ुआइन रहती, फोनो करत है कि नहीं, भौजी हमार बतिये मानती ना, सड़ुआइन नंबर दे, मजा आ जाए। फिर आजकल एक तो सड़ुआइन कम से मिल गई, बतला ले आए, देखा खुशी ना आए, झंझनाई है। ए, बाजारे जाइए, घरे आज बनवा। करा नहीं नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़।